घर के दुआरी के चौखट नंगबू? बताओ, बताओ, बताओ। नाहीं चाची, कब्बो नाहीं नागब, कब्बो नाहीं नागब, छोड़ दे, छोड़ दे, बहुत कस के दुखात बा चाची, छोड़ दे। बहुत टिपी टिपी तोहार जबनिया चलत रहा दखिना घरा, हैं? यह घरा गूंग बन जाती हो, वहाँ शेर बन जाती हो, हैं? मने तू हमसे जबान लड़ाई हो, ओकरे सामने हमार बेइज्जत कर दी हो, ओकरे घरे खाना खाई जाती हो, तोरे घरे खाना नाहीं बनत, हैं? घरे खाना नाहीं मिलत तू, हैं? हैं? आज के बाद खाना खाए लगाई तोर हथवे काट दे, लूली कह दे तू, हैं? बोल, एक हफ्ता खाना खाबे? एक हफ्ता बाद अगर खाना का हाथ लगाई दिहू तो काट के हाथ लूली कह देब तोहार हम। एक हफ्ता पहले खाना का हाथ ना लगायू, ना तो तोहार हाथ काट ना दिहन तो हमारा नाम ललका नाहीं। तोहार माई तो मर गई, लेकिन तुहें छोड़ के चली गई, हैं? हमरे यही खोपड़ी पे नाचे खरती, हैं? अपना गई है तो तुहू का लेके गए होती, तुहू का लेके चली गए होती। का करे हमरे माथे पे तेल लगाओ छोड़ गई। अरे टोला वाले कहत हइये कि बड़की दीदी के देवरनिया खाना ना देता, तब तो जात है टोला भर में मांग मांग खात है, हैं? बदनामी करावत हो हमार तू, हैं? 10 दाई खाए खाए, 10 दाई खाए खाए अपने मोटकी जैसन महतरिया जैसन मोटान है, हैं? ओकरे बाद ही तबो जाते मांगे, हैं? अरे छोड़ दे चाची, छोड़ दे, अब बिना पूछे तुझसे कब्बो ना जा चाची। आज से तोहार स्कूल बंद, स्कूले जाऊ ना। और हाँ, तोहार दादी और तोहार दादा बुढ़न तो ना, अगर कहिए स्कूले जाए के, तो कह दिहू हम ना जाब। अगर हमार नाव आई गे ना, हम भेजे आई ना, तो तोहार खैर नहीं। मने ए दुल्हन, ई का करत हो तलवरिया से? मारे हो गटैया लड़किया के खूने खून कर ढारे हो, हैं? का करत हो ओकर? मने जनावत हो ओकर चाची हो, हैं? अरे केतनो भय, महतारी तो महतारिये होत ही, हैं? देखो अम्मा, आज हम बता देते, आज के बाद अगर ये घर नाप के चली गई चौखट ना, तो इनका हम गोड़ तूर देब, गोड़। मने ई कौन बात होत है? मने लड़का वो कहूँ चली गए अगर घूमे टहरे, तो ओकर तू गटई बाल देबू, हैं? तोहार बेटउआ जात है तो ना रोकतू छकतू ओका। हमार बेटउआ जात है ना, तो केहू के खाना नाहीं खाए जात। और ये मोटको के धिया जात ही गाँव भर में, टोला भर में पारी पारी खाना खाए। टोलवा भर का कहत हुई है, हैं? चचिया महतरिया नाहीं बा, चचिया पेटवा भर खाना खाए नाहीं देत हुई है। तबे तो टोलवा भर जात है खाए, हैं? इतनी सी बात के लिए तू ओका मारे लगी, हैं? अरे तो का होई गे खाई लीस? हाँ, बड़की दीदी रहत रही, ओकरे खिए, ओकर रहब खाब, खान पियन चलत रहा दखिना खिए। हाँ, उनके खिए खाई लीस और कहू खिए तो नाहीं खाए बा, हाँ। इतनी सी बात बे, हैं? आज दखिना खिए खाई ली, बिहान के चकना खिए खाई ली, ऐसे अलान फलान ढेकान सबके खिए जा, चली जा खाई ली। और बदनामी तो हमार होई ना, हम तो पहले बताई दिए है। अगर इनके हम जिम्मेदारी उठाए हैं तो हमरे हिसाब से चलक बा। ये आज के बाद केहू घरे ना दिखाई पड़े के चाहिए अम्मा। हम पहली बार बताई देते सासू माँ, नाहीं तो देखियो हम का करब इनके। और हाँ, हम खेते के जात है, हमरे आओ पहले खाना वाना हो जाए चाहिए, नाहीं तो हम अगोरो, हमरे पास उतना टाइम नाहीं बा कि बनावे ना आए हम बना खियाई। हमरे पास टाइम नाहीं बा कि हम बना खियाई सबके। खाना बनावे लायक होई गई, बैठा के ना खियाई इन्हें। दही कर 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 कह के, हैं? अरे मने बिटिया हो बना खाई लीस तो का होई गे? इतना खाती गटई काट दी, खाना खाई लीस, हैं? चल बहिनी चल, हरदी वर्दी लगाई दी, तेल वेल गरमा के लगाई दी, ठीक हो जाए, चल। हाँ दादी चलो। अच्छा दादी, तू ऐसे चलो, हम लगवाई के फिर हरदी वर्दी, आटा वाटा सान ली, खाना बना ली। कौनो जरूरत ना है खाना वाना बनावे के, हैं? बरसियन चरी हम काट के ला है, सझवा बांध दे, पानी डाल दे भैंसिन के। खाली देखा जाए बा उन्हें, कौनो हतियानी तारत ही नानी नहीं के वहाँ। आज खाना नहीं बना सकती, हैं? सब्जी उब्जी काट लिहू, आटा वाटा लगा के रख दिहू, आज अपन बनई है। और ना बनई है तो हम बताई बन्ना। कौनो बात नहीं है दादी, हम बनाई लेत हई। का बनाई लेत हई, हैं? जब एक दाई कह दिहन नहीं बनाओ खे तो नहीं बनाओ खे, कुल काम कइके रख दियो, अइहे बनई है। बहुत चिल्लाई ली, अब बहुत होई गए उनके। कहूँ आवे नाहीं दिए, कहूँ जाए नाहीं दिए लड़का के। चलो, चलो, दर दवाई ले लियो और तनी आराम करो, अब पूरा एकदम काट दे हैं गटई। नहीं अम्मा, चली हम बनाई ली, सब्जी उब्जी काट ली, आलू आलू और ये आटा वाटा कुल गूंथ दी और वो करके बनाई ली, जोने अब बनाए कहीं बोलिए चिल्लइहे अम्मा। का चिल्लइहे? चिल्लइहे तो अम्मा बताई, रह दे, चलो आराम करो, कुछ ना करो, सब्जी उब्जी काट के छोड़ दो, ये बनाइए अपन।